तनकी हरियर ठेलवा लइबू? आवा लै ल्या। अबहिन आज सुबहिया जाए के मंडी से लै आयल है, एकदम ताजी ताजी सब्जी है, फ्रेश है। ई नाई है कि धइ दी, चार दिन बिकबे न करे त लाई के बेची। बढ़िया सब्जी है, आवा लै ल्या। सब्जिया तोहार ठीकै लागत है, दुरवै से देखले। रुका बोलाई देखी, दखिनहियो जिज्जी लेइनी। ई गोभिया कैसे देती हउ, टमाटर कैसे है? पहिले दाम बतावा, देखत हई, दखिनहियो जिज्जी सब्जी लेबे कहत रहनी है। 10 रुपया फूल त जवन रही सफेदकी गोभिया, उ तो बिकाई गई, एक्कै दाईं 10 रुपया दाम लगाई दिहो, पूरा पूरा गोभिया बिक गई एकदम, एक्को फुलवा नाई बचा। इहे हरियरकी बचल है, अगर लेबे क हो लै ल्या, एहू के बहुत टेस्टी सब्जी होइले। एसाई त इहे हम ज्यादा कइके बेचत हई हरियरकी ये गोभी। हाँ, हमरो मन कहत रहा हरियरकी गोभी के सब्जी खाए के। का बताई, झिनकुआ के पापा से बोलली, जाए के तीन चार बार बजरिया जाए जाए लवटि अइने, कहाँ मिलती नाई है, एसाई त मंडी मौती नाई है। अरे किहाँ त अइबे नाई कइने, हम तो इहे गोभिये बेचत हई एतनी समय, सीजन भर इहे गोभिये बेचली, इहे टमाटर, आलू, भिंडी, जवन कुछ रहल लै आई ताजे ताज, हमार त एक्को नाई बचत, कुल बिकाई जात है। ये कैसे देती हउ, कै रुपया फूल? देखा बहिनी, 60, 70, 80 रुपया फूल बिकात है, जवन तोहरे समझ में आवे। अगर लेबै के होय तो बतावा, बढ़िया से दाम लगाई देबै, लै लिहू। अरे मोरे दैया रे दैया, जा तोहार भला होय, एतना महंग बिकाती है? बतावा ले, सब 40-50 रुपया चिल्लाई चिल्लाई बेचत रहेन, अ तू एतना महंग देती हउ? अरे ललकी, काव खरीदती हई? दखिनाही जिज्जी, आई गयू, मैं तुही के बोलावे आवत रह्यो। इहे देखा सब्जी लाए हईन बेचई के, ताजे ताज त है सब्जिया, लेकिन बहुत महंग देती हईन। कौन सब्जी ले आए हईन, तनी हमहू देखी तो, हमरहो त नाई सब्जी है। आज हमहू सब्जी लेबे बजारे जवैया रहली है, कहली सझवा तक के जाब, आ जब घरे लइके आई गईनी, यहीं लइ लइ, काव जाब दौड़े बजारे, पैदल पैदल जाए क होला ओतने दूरे, एकदम से हाथ गोड़ चुरे लागाला। कौन सब्जी ले लिहऊ, तनी बढ़िया से दाम लगावा त लइ लेई। आलू, गोभी, मरचा है, प्याज है, धनिया है, टमाटर है, भिंडी है, और का लेबू? लहसुन नाई है, लहसुन रहा बिकाई गवा। बात हमरे है, ये टमाटर दे दे तू, धनिया, ये फूल गोभिया कैसे लगाए हऊ? 80 रुपया फूल है। देखा बहिनी, बहुत ज्यादा महंग नाई लगाए है। बजरिया मुँहे 100-100 रुपया फुलवा देत हैं, हम तो 60, 70, 80 तक खाली बेचत है बहिनी, बहुत ज्यादा महंग नाई बेचत है। टमाटर कैसे है? का बहिनी, हम बहुत ज्यादा महंग नाई बेचत हई, 60-70 रुपया तक के टमाटर बेचत हई, लेकिन बजरिया में 90-100 रुपया बिकात है। अब जवन समझ में आवे, समझ में आवे त लै ले, नहीं त कउनो बात नाई है। ठीक है, त हमें टमाटर, धनिया, गोभी दे दे, अलुइया त अबहिन बाय हमरे घरा, एक तसला है, लई लिहे रहे एक दिन एक पसेरी। अहो दखिनाही जिज्जी, दाम काम नाई कइलू माता, जवन बोलत हईन बस उहे दई देती हऊ। अरे 10-5 रुपया कम कराई लिहे होतू, हमहू लई लेल होइत, हमरे त एतनी बेर पैसवे नाई है। ललकी तै नाई जनती, तै तो नाई बजारे जात ही, हम जात हई, हम जानत हई ना, सहियम बहुत महंग है। जान ले 20-25 रुपया सस्ते देथिन, लई ले, नाही त ये जाए के एक फूल गोभिया 100-100 रुपया के लईबी बजरिया में से, तब जनबी। ठीक है दीदी, हमहू क दे द्या। अब का बताई, बजरिया जाब ले आइब, ओसे बढ़िया ले आए हऊ ताजी ताजी सब्जिया, यहीं लई लेई, तुहीं से लई लेई। ले गोभिया ले, और का चाही? मरचो है, टमाटर है, केला बेचत रहे, केलवा कुल बिकाई गवा, खाली उहे दुई दर्जन बचा है। अगर लेवे क हो त ले ले, अभी ताजे ताज बढ़िया है, बहुत मीठ मीठ केला है। जा बहिनी, आपन टमाटर आ गोभी पकड़ा, आ जा फटाफट पैसा लइके आवा, हमहू आगे बढ़ी। काहे से कि इहे सोचत हई सुबेरे सुबेरे बेच के अपने घरे चल जाई। माता, जेतना सब्जी वाले हयन सब बिना कहले धनिया मरचा दई देने, तोहसे मंगली नाई देहलू। ए बहिनी, का बताई, अगर सस्ती होत ना तो हमसे मंगती एक मुट्ठा का, हम एक गठिया दई देत। एतनी बेर बहुत महंग धनिया बिकात है, जानला लावे के नाई मन होत है, एही के नाते कि सब फिरिये मांगल धनिया। तबे जानला एक्के गट्ठी लइके आए और रहल है बिक गए कुल। ठीक है बहिनी, लई जा लोगन, जल्दी से पैसा लइके आवा। अरे ललकी दखिनहिया, ई तोहने हरियरकी गोभिया का करे लै लेहला रे? ई निकिउ लागल, एकर सब्जियो के थुओ लायक होइले। जा माता, हमार मन कहत रहल हरियरकी गोभी के सब्जी खाए के, आ चाहे निक लागे चाहे नाय लागे। अब एतना दिन से हमार मन होत रहा खाए के, आज मिलल त अब खाबो नाई करी? नाय तुहे निक लागत हरियरकी गोभी के सब्जी, तू मती खाया, तोहरे खाती दूसर कुछ बन जाई। हाँ, ललकी त ठीक कहत हई। अम्मा के आलू टमाटर वाली बनाई के दई देब सब्जी, ओही में भाटा अगर मन होई काट देबे, या चाहे जवन दूसर चीज के इनके सब्जी बन जाई। अने भतार काटिन पाई गइल हइन पैसा, अपने मन के लाए लाए सब्जी खरीद खरीद खात हइन। यहन लोगन के तनको नाई वरात सेरात है। हमार बेटवे दूनो बाहरे खटत खटत मर जात हयन। यहन लोगन भतार काटिव के जिभिया एकदम चटाक भइल है। खाली यहन लोगन के रोज बदल बदल के खाए के चाही, पहिरे ओढ़े के चाही। आपन पेट भरत हन, ई नाई देखत हन कि बाहरे वहने बेचारे कैसे जाए जाए कमात खात हन। अरे भतार काटिव लोगन, बाहरे जातू तब पता चलत कैसे 2 रुपया लाई जाला। हो अम्मा, शुरू होई गइलू तब तक, जैसे लागत है रोज खरीद खरीद खाईला। एक दिन मन कह देहले खाई लेत है त एकदम गरियवही लगलू आई के। तबे तू रहलू त कुछ लेवे के हमार नाई मन करत। भतार काटिव लोगन, पैसा धइले हउ, जाके लाइके वहीं ल्या, हम तो जात हई खेतवाही करे। अम्मा, मोरे लगे 500 का नोट है, अगर तोहरे लगे 100-200 का ली नोट हो दई देतू, और जब मोरे होत त मैं तोहे दई देतू। मोरे लगे फूटी कौड़ी नाई है, हम तोहे कहाँ से 100-200 दई देई? जा वहीं 500 का नोट धइले हउ, तोड़ाई के तुहू दखिनाही ले ल्या। भतार काटिव लोगन, चोराए चोराए, लुकाए लुकाए पैसा हमसे धइले रहिहैं। कउनो सामान लेवे के रही, बस ले आवा अम्मा। जैसे लागत हम पैसा के पेड़ लगाए ही भतार काटिव लोगन खातिन। ल्या सब्जी, ले ल्या ताजी ताजी सब्जी, आलू, गोभी, मटर, टमाटर। चाची, सब्जिया कैसे देती हऊ? हमहू के लेबै के है, काव काव ले लहऊ? बहिनी, आलू, गोभी, मटर, टमाटर है। देखा, चार फूल गोभिया रही, अबहिनिया इहे बिकाई गई। अगर लेबे को लई ल्या, अबहिन दुई फूल और बची है, ई धनिया के निचवा है। ए बहिनी, सब्जी बेचती हऊ? बतावा, कैसे बेचती हऊ? तनकी हमहू के दे देतू ना। हमरे कुल सब्जी है, खाली ये धनिया टमाटर नाई है। कैसे लगाए हऊ? टमाटर है, देखा, बजरिया में 100 रुपया किलो बिकात है, लेकिन हम 70-80 रुपया किलो बेचत हई। जवन सोचा। ए जा बहिनी, सब बजरिया में चिल्लाए चिल्लाए 40-50 रुपया किलो टमाटर बेचत हयन, आ तू आए हऊ हम्मे 70-80 रुपया किलो देबे? जाए जाए से बढ़िया त हम जाए के बजरिया से लई लेब। ए बहिनी, अगर नाई तोहे विश्वास होत है, हउए देखा, दूनो जन के अबहिनिये देहली सब्जिया, बोलाए के पूछ ल्या। जात रहिन सब्जी मार्केट याने, कहनी बहुत महंग मिलत है, यहीं लई लेत हई। आ जैसन तू सोचा बहिनी, आ तू नाई लेबू का सोचत हू हमार नाई बिकाई? हमार कुल बिक जाई, अक्को फूल गोभी नाई बची, अक्को आलू टमाटर। साँझी तक त हमार सिर्फ ठेलवे बची, आराम से ठेलब बैठब, घरे चली जाबे, रम्मत झम्मत। बहिनी, सब घूम घूम सब्जी बेचत है, हम एक जन के दुआरे पे लइ जाए के ठेला लगाई देइत है, वहीं से चिल्लाइत है, पूरा गांव भर के आए आए के सब्जी लइ जात हयन, हमें ज्यादा दौड़े के नाई पड़त है। आ जैसन तू सोचा, अब्बे देखा हमार सब्जिया ही खड़ी रहा, कुल बिकाई जाई, एक्कौ नाई बची। ए बहिनी लोगन कब से सब्जिया लइके गइन, अबहिन तक पैसवा लइके नाय आइन। पता न का जनी केकरे घर के रहनी, अब हम केकरे घरे जाई बोलावे वहन लोगन के। ई ले 500 के नोट, जतने तोहार सब्जी भइल हुए काट ला, और यही में से दखिनहिया जिज्जी के पैसवा काट लिहा। काहे दखिनाही जिज्जी के यहाँ नाई पैसा है। चला ठीक है बहिनी, जवन है हमरे लगा चेंज नाई है, अब्बे ये सब्जिया बेचाई जाई, तब तोहन लोगन के दई देबे। कहीं जाए अजिन, यहीं रुकी रहा, हमरहू लगा खुल्ला नाई है। 500-500 के नोट सब देत बहिनी, कहाँ से बतावा लौटाई? हमरे लगा 100-100 के, 200-200 के नोट रही, पिछले गउँवा में फेर दिहे, तब से हम मुसीबत में पड़ गए हई। बस जे लेत है 1-2 किलो सब्जी, पनसौइया नोट थमावत है। अरे सब्जी वाली, सब्जिया कैसे बेचत हऊ? देखा, टमाटर बाजार में 100 रुपया किलो बिकात है, हम 70-80 रुपया किलो बेचत हई। हई गोभियो 100 रुपया बिकात है, उहो हम 70-80 रुपया बेचत हई। आ जवन समझ में आवे ले ल्या। चलो बहिनी लोगन, जवन बोलो हम दई दिहे, जाए के फटाफट अपने अपने घर से पैसा लाओ जल्दी से, ताकि हम दूसरे गांव में चलें। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और हाँ, अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।